बड़ी गांड फट खादे बहावे मा, बड़ी मजा आवे हमका सड़वाइन पटावे मा। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? भले ले रहे अपन 70 रुपया वाली दवाई, लिहिस हमार 5 लाख बचाई। तू मर जाता तो हो जात हमार पेलाई। मार सार खरबर होइ गया है यार धनवा में। चला खदिया छोड़ब अ निराउब। हाँ दादा। हाँ, बैठा। दादा, हम एक ठी मैसेज आई है दादा, ओका हम रिप्लाई दे दी। ठीक है, दे दे, दे दे, दे दे, दे दे। आज के टाइम में खेती करब बहुत ज्यादा पहाड़ होइ गया है। खाद लावे के रहिन, 3 घंटा लाइन लगाए रहिन, के बाद खाद मिली। खाद मिले के बाद देखा था, एमा बड़ा बड़ा ढोका है। अब पढ़ी। श्रीमान प्रधानी, अरे लागत है प्रधानी हमरे पास मैसेज करती हैं का? वोट वोट के काम होए, वोट मांगत हुइहैं। चला, कौनो बात नहीं। का रे सारे हमरे पड़ोसी के नाती, 5.5 रुपया बिस्कुटे पे आवा हा, ले सारे एका फोड़ा ढोका, पकड़, ले पकड़ सारे, एमे का जाई छीट गई, पकड़, हल्दी से का उकर दही मिक्स कर दे। ऐसा मत करो मेरी जान। प्रधानी आपका विकास नहीं कर रहे हैं। बात तो सही है। वोट मांगते हैं। हे बाबा। बड़ी गांड फट खादे बहावे मा, बड़ी मजा आवे हमका सड़वाइन पटावे मा, बड़ी मजा आवे सड़वाइन पटावे मा। हाँ? हाँ भैया। चिनिया बहुत मीठ या, एक नंबर के है। अरे सारे, उ चीनी नहीं रही, खाद रही, खाद। सारे हमरे पड़ोसी के नाती 5 रुपया के चक्कर में 5 लाख हमार बर्बाद कर रही हैं। का रे सारे, भाग सारे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। अरे सारे, ई सारे खाद या खाद खाए ले हा। अरे दादा, हम चीनी हम जानी ना। अस्पताल जा दादा, मैं मर जा। No, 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 no. चुप सारे। एके सारे के लागत है बे लड़का आयुष्मान कार्डो ना बना होए। ई सार 5 रुपया के चक्कर में 5 लाख पेलवाए दे हमरे सार। एका सारे का करी, बहुत उजले हुआ। हे भगवान, बचा लिया मार। पड़ोसी के नाती दिक्कत ना लिया, हम तुका बचा ले, टेंशन ना लिया, चला। तुका सार हमरे आफत में आफत डाले रहत है। ई सार हमरे पड़ोसी के नाती मंद बुद्धिया। अरे भगवान, ई तो फेना फेंके लाग। एका सारे कहिन चीनी ना बाय, खाद या, एका का करी हे भगवान? हे भगवान, का करी, का करी? सीधा हो, सीधा हो, तनी पीछे हो। मंद बुद्धि बेटवा, बस 10 मिनट और। हे भगवान, का मेरी गाड़ियों नहीं स्टार्ट होत, अस्पतालों दूर यहाँ। का करी अब? का करी भगवान? का रे सारे मंद बुद्धिया, हमरे पड़ोसी के नाती, बोल रे सारे। हे भगवान, लागत है सार जे न का। का रे सारे बोल। का करी? ननी? भगवान एक तोहरे सहारा है, जिया लिया हमरे पड़ोसी के नाती का। जी सारे जी। ले सारे और पी। ले और पी ले, उल्टी कइ दे, जितना जहर हो सब निकल जा बाहर। अब बोल। अरे दादा, दादा, का खवा दे रहे हमका? अरे तू सारे जी गया, नहीं हम मर जाइत। अरे बाबा! भले ले रहे अपन 70 रुपया वाली दवाई, लिही हमार 5 लाख बचाई, तू मर जाता तो हो जात हमार पेलाई। हाँ दादा, बच गए। कान का खवा दे रहे हैं? बेटवा, चला खेते चली, तू जी गया भले। चला, हमरे मंद बुद्धि जी गए। चला दादा। हमरे मंद बुद्धि जी गए। अरे हमरे पड़ोसी के नाती मंद बुद्धि, अब तो तोहार सही है सब तबीयत। हाँ दादा, हमरे अंदर इतनी एनर्जी आ गई है कि तुमका पेल भाई। तू भाई बीमार रहे, नहीं तो जौन मार मारे सही हो जाते हैं। लेकिन अब ठीक है ना? हाँ दादा, वैसे दादा कौन दवाइया रही? बहुत बढ़िया रही दवाई। दवाइया बेटवा 70 रुपया के रही, लेकिन तू नाबालिग अहा, दवाइया के बारे में जिन जाना। ठीक है दादा। और सुना, तुका कोनो काम नहीं करे का है। हाँ। कही थे आम तो सुना थे इमली वैसे हो। तहार पता नहीं कौन मैसेज आ जात, मोबाइल में घुस जात है वीडियो कॉल में। अरे दादा। चला ठीक है, तुका कोनो काम नहीं करे का, हमरे साथे साथे रहे का बस, आए? हाँ दादा, बहुत घाम लागत है। हाँ, चला, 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 चला। चला ठीक है बेटा, हम खाद छीट ली, तू एक बैठा आराम से, आए? ठीक है दादा। ठीक है, चला बैठे तू आराम से, हम ठीक है। दादा, कै बीघा छिटबा अभी? अरे यार, यही 5-6 बीघा और बचा है बस। 10-12 बीघा तो होइन, जानते हैं। दादा, अबे कै बीघा छीटे का है? अरे बेटवा, यही 2-3 बीघा हम और छीटे का है और कुछ तो नहीं, बस जल्दी छीट के चला सही। लेकिन यार, बहुत घाम लागत है, का करा जाए? जेठ बैसाख के महीना अटे दादा, घाम तो लगबे करे। हाँ, सही कहा था। अरे, कहा सही? हाँ दादा। मंद बुद्धि। हाँ। तनिक एक काम करबा? का भा दादा? कहते जौन छतवा रखी होती है। हाँ दादा। वही छतवा लेके यार लगाए रहते तनिक। के के? अरे हमरे। अच्छा दादा, छतवा लावत ही। ए, रहा दिया। अच्छा तू जानता है मंदबुद्धि, जा तू हमरे घरे में देख के आवा का होत है। हम ये जब तक खदिया छीटत है, ठीक है? जा। ठीक है, जाते ही घरे फिर। हाल चाल देख के आवत ही। धरती सुनहरी, अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा। तो खदियो खतम होइ गे, गनवो खतम होइ गे, देशभक्ति होइ गे और धन के शक्ति होइ गे, मजा आइ गे। चल भाई, आराम से बैठो। भाई, मजा आइ गया आज खाद छीटे में। लाओ, तसला उसला धोई धाली। चलिए, आराम से छाँह में बैठी। अबे, ई सार मंदबुद्धिया नहीं आवा, पता नहीं का करता है। चला, कौनो बात नहीं, चलते हैं आराम से बैठे, आराम से चलते हैं, एक बिरहा या सोहर गाओ आराम से एकदम। ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे दादा, अनर्थ होइगा। अरे दादा, कहाँ बाटा? अरे दादा, बाटा, अनर्थ होइगा। अरे दादा, अनर्थ होइगा दादा। अरे दादा, अनर्थ होइगा दादा। अरे दादा, दादा, अरे दादा, अनर्थ होइगा दादा। Shut your fucking mouth! का भा रे सारे, हाँफत हा? ले पहले पानी पी तो बताओ। ले पी सारे पानी। तो बोल। अरे दादा, अनर्थ होइगा दादा। का भा रे? दादा, पाँच जने आवा है घर पे, दादी से कान का ओट ओट मांगत है, का जनी का आवा है ओट। ओट? हाँ दादा, ओट मांगत है। सारे, वोट नहीं, वोट मांगे होइहैं, वोट, प्रधान। अपने गाँव के जौन प्रधान आए, वोट मांगे आवा होइहैं। वोट? हाँ। अच्छा, प्रधान। हाँ, हाँ, प्रधान। जौन लाइटिया लगवाए रहे और जौन नलिया बनवाए रहे और जौन सड़किया बनवाए रहे, उन्हें प्रधान। कहाँ बनवाए रहे भाई? अरे, अपने घर बनवाए रहे। हाँ, हाँ, सही कहा था, घरो बनवाए रहे ना वह। हाँ, अबे घर बनवावत है, प्लास्टर करई का है। सही कहा यार, ईटा उटा एकदम बढ़िया मस्त एकदम आइ गा है और गिट्टी मोरंग सब आइ गया है, सिर्फ मिस्त्री नहीं मिलता है, उनके पास पैसा नहीं ना। अब की प्रधानी जीत जाए, बढ़िया घर प्लास्टर करवा लें, एसी लगवा लें, है ना? हाँ दादा, चला अब की फिर उन्हीं क वोटवा दइ दिया जाए, प्रधनिया जीत जाए, पैसा वैसा पाई जाए, तो प्लास्टरो कराइ लें घर वर। सही कहा। हाँ दादा। लेकिन यार, अबे तनिक खेतवा में कमवा बाकी है, तनिक निरावे के रहा। चला फिर दादा निरवाई दिया, और का बताई? चला दादी के हुआँ दे दिया। हाँ। दादा हियाँ अपन चलता है निरावे। दादा हम नहीं। सारे नहीं के, वो नहीं जौन तू समझता है। अरे। वो चीज नहीं रे, वोट की बात करता है। अच्छा, मोहर लगावत हैं, मोहर मरवावत हैं। चल, अच्छा। कुल मिलाए हमारे प्रधान जीत जाए, एसी लाग जाए उनके घरे में, आराम से सोवे बस, उनका तकलीफ ना होए। प्लास्टरो करावे के है दादा। अरे ठीक है, चला अच्छा खेतवा कमो कर लीन जा, तनिक निराव का खदिया त हम बहा दिन देख लिया, खाली हो गया, देखा। अरे दादा, तोहरे शक्ति आइ गई है दादा। अरे बॉडी सोडी बनाए ले। मेरे देश की धरती उगले सोने हीरे मोती। चलो। चला दादा। थोड़ा चश्मा लगा लूं। हाँ दादा, तहाँ मोतिया बिंद होइ गया है। कलप लाग रहा दादा, जा कर हुआँ दवाई ववाई करा लिया करा। के ले? कैंप। अच्छा, कैंप दादा। वो का है दादा ना, दो क्लास पढ़ी ने, फेल होइ गई ने। बटवा, हमरे जौन हम क्लास नहीं रहा, ना स्कूले रहा। तो? हम सब दफ्ती पढ़े ही, तब थोड़ बहुत हमका अंग्रेजी आवत है। का बोलत है? का बोलत है? कला? नहीं, सेंटर, सेंटर। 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 अच्छा दादा, हमार सबके अब सेंटर जाए लाग, दूरी जात है पेपर दिए। चला, अच्छा, चला, ज्यादा वक्त नहीं करा, चला जाए, चला तनी निरा, चली भूखो लागी है यार। चला दादा, तू सुबेरे से मरत है ही। पर यहीं रहा दी, चला। हाँ दादा। निरवाई दी। चला निरवाई दी, चप्पल बंद हुई। का रे सारे मंद बुद्धिया। हाँ दादा। ई हंसिया काहे नहीं लाए रे? हाथे से खुड़वावत है। अरे दादा, वही में सारे ना आइ गए रहे प्रधनवे, वही में भुलाइ गए, दादी से बात करे लागे हैं सब। लेन देन वाली बात तुका ज्यादा याद रहे। क्या देखना पड़ रहा है? हियाँ हाथ कट गया था, अब एक ही का हुए? अरे चला दादा, कौनो बात नहीं है, बेचारा भैंसियो भुखान हुई है। दादा, भैंस के नाम लेन हमका एक बात सुधाई गई। बोल। बारिश बहुत होती है और पंजाब में बूड़ा आई गया है और 10 भैंस मर गए हैं पंजाब में दादा। बतिया सही है? पता नहीं बेटवा, तुही सबने टच वाला मोबाइल चलावत है, तुही सबने जाना। हाँ दादा, टच वाला मोबाइल में देखिन दादा, भैंस वैंस मर गए हैं, बूड़ा आई गया है, पंजाब में खाए बिना अन्न नहीं है दादा। सही बेटवा? हाँ दादा। हे बेटवा, जानता है का करा? हाँ। और आगे और बताई तुका। हाँ, बताओ। ई जौन घसिया है ना, हाँ। एका हल्दी हल्दी उकर लिया। हाँ। और जानता है, अब फसल मा अब की एको गोरू आवे ना पावे, फसल एक नंबर करे का है। वो का है दादा? वो जौन है ना, पंजाब वाले बेचारे का हुआँ बूड़ा आ गया है, तो खेती उती सब वैसे नष्ट हो गए होए। हाँ दादा, खा के नहीं पावता है। हाँ, तो जानता है, हाँ। यही मौका है, हाँ। सेवा करे के एक दूसरे के। पंजाब में ना? हाँ, देखा पंजाब वाले मनई बहुत अच्छा है सब। हाँ दादा। देखा अपने तोरे गिरे दिन पे वो सब बहुत काम में आवत है। हाँ दादा, चला उनका अपन आपकी फसल होइ जाए तो हुआँ पहुँचा दिया जाए पंजाब। फसल होए, ओके चला जाए, देखभाल करा जाए, जानता है, पहले भैंस भूखी होए, ओकरे ताई कुछ उखाड़ लिया बताई। हाँ दादा, उखाड़ लिया। अब पंजाब वालेन के हाँ दादा। मदद करे के बहुत बढ़िया मौका है। हाँ दादा। बेचारन के बतावा, सब हुआँ पंजाब वाले सब बेचारे खेतिन पे निर्भर रहत हैं। हाँ दादा। पूरा खेती खराब हो गई। दादा, तू कहा 50-50 बीघा बूड़ गा दादा, और 10-10 भैंस मर गई दादा। अब बहुत। अब बेटवा, जौन तू बतउबा वही तो जनबे। हम स्क्रीन टच वाला मोबाइल चलाए नहीं पाए, कैसे चलत है? दादा, तोहरे जमाना में स्क्रीन टच वाला मोबाइल नहीं रहन है, अब हमरे सबके जमाना में होइ गा है दादा स्क्रीन टच वाला मोबाइल। जहाँ कुछ भी मैटर होत है, स्क्रीन टच पर आई जात है तुरंत है। अच्छा, तो बेटवा, ई बतिया सही है, लेकिन ना। हाँ दादा। हमहू के एक जने बतावत रही, चौराहा पे गए रहीन तो। हाँ। तबे तो तोहार बतिया हम मान लीन। अच्छा दादा। तो बेटवा, जानता है? हाँ दादा। अब ई होई गया है, मतलब भरे का। हाँ। अपन एक भैंस गया है। हाँ दादा। चला खवा दीन जे, मतलब भरे क होई गया है, जानता है? हाँ दादा, सुबेरे से ही खेते मरत हा दादा, अब भूखो लाग होई तोहरी। अब तू बता दे यार, पंजाब वालन के हाल हमरे दया लागत ही है। हमार मन कहता अब इन्हें जाई, जौन 50,000 रखे ही, ओका निकरवाई के जाई। भूखो लाग गया है। और एक तो तू बता दे जौन पंजाब के हाल, ओसे अब हमार बहुत ज्यादा दिमाग होता है खराब। आ जानता है? चला दादा, भैंसियो भुखान हुए, तुहूँ भुखान होबा दादा। तू मंद बुद्धि आज एक नंबर बात कहे है, पंजाब वाली। हाँ। जानता है? चला पंजाब चली, पहले तैयारी करी। हाँ, चला दादा, तैयारी करके चला जा, मदद करे। हाँ। हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम। हमारे चैनल में आपका स्वागत है, सीओम यूपी 36 एसआर में। तो गाइज, आपने ये वीडियो देखी होगी, हम सब ने कितनी मेहनत की है। तो आपका फर्ज बनता है एक लाइक, एक कमेंट और सब्सक्राइब करना। तो गाइज, कमेंट जरूर करना और कैसी आपको वीडियो चाहिए, उसके लिए धन्यवाद। हमारी वीडियो देखने के लिए सब्सक्राइब, लाइक जरूर करना। एक कमेंट जरूर करें, अपना राय जरूर दें। हाँ। जय हिंद पब्लिक। जय हिंद।